अग्गू यार, नेवतवन चलबो यार? नाहीं यार। काहे का? हमार बप्पा डांटत हिन यार, जौने रास्ता कहीं चला जाते, वैसे चुरैल है। चुरैल नहीं, फुरैल बा, ओका इतने दिन मरे होई गवा यार, उ चुरैल फुरैल। यार, इतने दिन मरे होई गवा, वहीं रहत है। वहीं रहत है? तो? तू चलबू महक कि नहीं? का बताए भैया, हमरे के यहाँ खाना वाना बन गवा बाटे, हमरो घरे वाला जाए न दिहे। ये सब ही डरावे करिहे, नौता बा, दुनियन मनई आवत जात बा, तो सबका डर परी है। यार, का चलबो ना यार भैया चुन्नीलाल यार। यार, उ पछुआ लिया थे मादरचोद। अबे साले। वही यार, चुरैलिया मादरचोद। चुरैलिया पछुआ लिया थे? तब अपने अम्मा पप्पा के मारे लागत है यार, अखिया अखिया लाल हो जाते। अच्छा, रात ही होइ गए है। हाँ यार, रात तो है, बस चलते हो ना यार, हम बात नहीं कहे रात आ यार। नाहीं यार। काहे का? नाहीं यार। चलबो यार। नाहीं यार, अखिया अखिया लाल हो जाता है। बगलिया महक को चलती हैं यार। पहले पूछो उनसे यार। महक चलबू न तो फिर चलो, चली चला जाए। चलो फिर सबही चलता है। हाँ, रोशनी आई जाए, बस उन्हीं के इंतजार होता है, वो आई जाए, चला जाए। का डराता यार, हम बाटे ना, कहते हैं तू फिर टेंशन ले हो। यार, नहीं। यार, चलो यार। तू रहो यार, थोड़ी मजा आए यार। ए यार, नहीं जाए, खोजा तो सही। तू नहीं जाबो भाई? हम ना जाओ यार। तू चलो महक कि नाहीं? चल भाई। यार, चलते हैं, चलते हो ना? नहीं यार। चलो यार भैया यार। नहीं यार भैया। चलते हो ना यार, चुन्नीलाल चला जाए यार। ठीक है, चली तई, लेकिन यार। का भा? लेकिन इतना जाने कैसे चला जाए? पैदल ही निकल चला जाए ना, बगलिए जाए का है, निमणी। हाँ, चलो यार। महक चलबू ना तू फिर ना? चली तई, लेकिन उ चुरैलिया लाग जाए तो हमरो अखिया के पूरी लाल हो जात भैया। अरे हम बाटन, डरात काहे बाटू, सबसे पहले हमसे निपटे ना, कौन दिक्कत है? ठीक है, फिर चलो। मार के यार। चलो। तू डर अब का जाए, इतना डराता हो यार। रोशनी आ जाए, बस चला जाए यार, नहीं इंतजार करेंगे। चला, वहाँ दाब के खाई पूड़ी उड़ी, वहाँ का डरात हो? रोशनी पता नहीं इतनी देर कानी काहे लगावती है महक। कानी कहे होती नहीं ना। तो यार। यार, तो तू वही बात चुड़ैल चुड़ैल के भाई डरू तो हो, तई देर होई गवा भाई, पता नहीं कैसे भाई, कुछ समझ में ना आता है। हाँ यार। तो सब एक तो डरवाते हो यार, पता नहीं कैसे है। चला तो सही, ना चलबो, चला हम पूड़ी खाए के बाटे। देखो हम तैयार होके आए गए एकदम झक्कास, इसके लागी ते तो सबही डराए गए हो। कोनो सहूर आटे डरवा जो मैं समझन का। एक तो भूत एक बार पहले से करे जात रहा है। का हुआ यार? ना? हाँ भैया। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ। हाँ, वहाँ डरवा दी कि नाही? इनकी अम्मा भाई। चला जाना होता। चला जाए महक? चला, चला जाए। चलो फिर चलिए यार। चलो। चलो, इनका ये कहत रहे कि हमरे लाग जा चुड़ैलिया, हमारा आँख चढ़िया होत है, हम अपने अम्मा पप्पा के लतिया लतिया मारी थी। अबे साले। हाँ। चला, हम सबही चलत हई, डरा। रात के बटे यार, मार डाला उनका। आज बहुत दिन बाद पूड़ी मिले बा, अब खाए में मजा आए ना? देखे मुझे बहुत तेज से में डर लागत है। भैया, हमका बीच में कइले हमार गाल फाट। अबे साले। कब हो? हमार गाल फाटे के बीच में। चला यार, तू जो डराना है रात से भाई। हम बाटन नहीं यार, काहे डरात हो? बिना मतलब के डरात हो, हम बाटन नहीं तो काहे डरात हो तोरे से भाई? चलो, कहीं चल। चुरैलिया भाई, तो कुछ नहीं। बिना मतलब के चुरैल फुरैल के। पता नहीं, ये ससुर खानी कितना डरात पागल यार ससुर, पता नहीं कब डरात है, कोनो कुछ चुरैल ना भूत। अग्गू यार बोलते हो काहे नहीं यार, तू यार चूतिया बनाए हो का? अग्गू? मजाक न करो यार, हग्गू कहाँ गयो यार? कहाँ चला गए? हमें लाग घरे तो ना भाग गा। घरे ना आए गए। उनके माँ वापस का हवा जे अपने से भाई। भैया यार, कहूँ हग्गू यार, मजाक ना करो भैया। लुकान हो भाई, जहाँ कहूँ निकल आओ यार, हग्गू। ओ चुन्नीलाल, ये डरवाओ ना भैया यार, चलाओ यार। हग्गू, ये चुन्नीलाल, चलो आगे देखा जाए। चलो। हग्गू पता नहीं कहाँ मजाक करता है, चला गया, पता नहीं कहाँ, नहीं कहाँ हुआ। इनके घरे का जवाब देबे? भैया, हमरो अब डर लागत है। अब ये इन्हों डराए लागिन। अब हमरो डर लागत है भाई। अरे हम बाटन तो कहे डराते हो तोरे सब ही। चल तू। चलो, तुम्हें पता नहीं कितना। चलो। भैया, हमें डर लागत है तो हमको बीच में करो या तो पीछे करो। आओ, तू आओ, बीच में हो जाओ, जाओ। आओ, तू बीच में हो जाओ, बहुत ज्यादा है वहाँ। चलो। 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 आओ जल्दी, जल्दी। उठा के दूसरे चिल्लाए भाग गया हो। हमका लागत है गोड़ा पकड़ के केहू खींची सी। गोड़वा नहीं पकड़ खींची सी, यहीं बाज की गिर पड़न है। चलती हुआँ सब ही एकदम चल। दिमाग खराब कर देवा। आओ जल्दी जल्दी चलो, नहीं पुड़ियो खतम होइ जाई हुआँ। ये जने चुन्नी लाल रहे, उन्हों डरात रहे, जने इन्हों डरात ही है, पता नहीं कैसे है सब ही। पता नहीं कैसे कितना डरात ही रे। भैया, अब का करे, अब हमरो डर लागे लागती है। तू नाटक करती हो, एक जने चलती हो सब ही, एक जने भाग गए, ये डराती है, तू डराए लागी हो। भाई, ये तब से पता नहीं कैसे हम एक डराती हैं, पता नहीं कब बोलती हूँ कहना है। महक, हे भाई महक, मजाक ना करो, मैं डर लागत ये है। महक, जहाँ वो भाई निकरियो भाई, मजाक ना करो ऐसे भाई, ऐसे इनके सबके घरे जवाब कौन दिन जे रोशनी अपने से भाई। इनका सबका आज के बाद कहूँ नौता उता लेके जावा है ना, ऐसे भाई मजाक करत ही और कहत नहीं, यही रोडवा चुरैलियो रहत है। या महक? जहाँ वो भाई निकरिया हो कही तहन, मजाक न करो भाई। हे भैया, हमरो डर लागे लाग। अरे डराओ ना, चलो हमें ना जैसे घर का कहानी चला गए। हम ना जा, तू जाओ अब। अरे आओ, हम बाटन ना, काहे डराते हो इतना? हम ना, दुई जने अरे आओ, चलो बहियर लींजे। नाही, तू जा, हम ना जाब, हम जाई तेने माँ बप्पा मरबो करिहे हमका। चलो, अच्छा, चलो, आओ, हेर लीन जाए हुआँ। चलो। चलो, हेरिन ली राय दे जाए, पहले हेरिन लीन जाए। पता नहीं सब कहानी कहाँ लुकान है, ये लुका के नहीं चाहिए इनका सबका, लेकिन एक काम करो, तू उधर जाओ हेर लियो, हम इधर जाए हेर लिए हैं। नाही, हमरे डर लागत बाटे। अरे जाओ हेरो, अब तो हेरे परबे करिए ना, जाए हम हेरते इधर, तू जाओ उधर चली जाओ। पता नहीं कहानी कहाँ महक मजाक कइ दिहिन। इनके घरे में कौन जवाब देबे, समझ में ना आवत बाटे। महक, अरे बहिनी निकरियो ना, तोरे अम्मी पापा कौन जवाब देबे? ये बहिनी निकरियो, हमरे डर लागत बाटे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। ये बहिनी निकरियो। हमरो डर लागत है बहुत तेज से। यह बाटी, तुहू बहिनी मजाक करत हो, हम सोचेन दे दे, जाओ बहिनी, आओ निकर के जल्दी, जल्दी निकर के आओ, जल्दी आओ महक निकर के भाई, का मजाक करे, आओ, लुकाओ ना भाई, आओ भाई जल्दी। अरे भैया रे। निकल लियो भैया, यहाँ हमें लागत है कुछ गड़बड़ है। आगे चली हेरी। पेट में बहुत तेज पिरा लाग, पता नहीं रोशनी कहाँ गई, हमें लागत पूरा चुरैल रहा थे पा। अबे साले। जय भगवान, हे भगवान, चल देखी। हे भाई, हमरे डर लागती है। ये राहुलो भैया बहुत हरामी है, अपना उधर चला गया, हमें इधर भेज दे। हे चुन्नी लाल, हे महक निकलियो भाई, मेरे बहुत डर लागत है। हे भगवान, हे काली मैया, दुर्गा मैया, बचा लियो। हे भगवान, काव करी अब। महक, हे चुन्नी लाल भाई निकलियो, हम बहुत थक गए ना। चुन्नी लाल, ओ महक, हे भाई निकलियो, हमरे बहुत डर लागत है। हे दुर्गा मैया, हे साईं बाबा, हे हनुमान ज्ञान गुण सागर, हे भगवान, काली माई बचाओ, हे दुर्गा मैया। महक, हे डिहारिन भाई, अब काव करी? हे निकलियो भाई, कहाँ बाटे? नौता उता ना जा, पर निकलियो, हमरे बहुत डर लागत है। हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया, हे काली मैया, हमें सरे सामान घरे पहुँचा दिए। हे दुर्गा मैया, हे काली मैया। रोशनी? अबे साले। तू बहुत हरामी बाटो भैया। अरे निकरतू जल्दी, हुआँ देर होती है, उनका सबके घरे कौन जवाब देबे हुआँ। चलो। डराए गएन कि नाही, ऐसे केउ डरवावत है? डरवाए नहीं, हम सोचेन चलो देखी हेरी। ए रोशनी, हुआँ हम देखेन ना महक का, एक ठो मेड़े बैठी रही हैं, और हम गएन बगल बैठेन ना, तो हम कहेन चलो निकरो, तो बस जैसे निकरे का, बस जैसे देखेन गायब हो गइन तुरंत। हाँ? पता ना कैसे गायब हो गइन। और यहाँ पर आप फोकस ही सही में चुड़ैल रहत हमें लागत है। तोहरेन जाती भाई अब सब, हम जाइते घरे, माँ बप्पा खूब मारी हैं आज हमें। मारी है ना, चलो उनका सबको देखिन के घरे जवाब का देबे हम। चलो बहिनी, नहीं तो देर बहुत भैया, अब हमें घरे पहुँचा देने, माँ अम्मा बहुत मारी हैं हमका। अरे तू तो इतना डरानी हो, जोनू दिन लगाए उनके घरे कौन जवाब दीन जी? तू जानो। ये वाह केहू देखात भाई। हे भैया, हमें डरवाओ ना। अरे छोड़ती हूँ, डराती हैं। देख लो केहू होता कि नहीं, वाह, वाह, केहू देखात बा, वाह, लाइट देखात है। जलत तो बाय। हे भगवान, केहू रक्षा करे वाला मिल जाए, सही रहे। हे दुर्गा मैया, काली मैया। आओ चलो देखी तो क्या है। का काका? का बच्चा? का भवा? यहाँ कहाँ देर रतिया में कैसे टहरत हो? बच्चा, हम अपन ओका खेतवा सींचत रहेन है। खेत सींचत हो का? तोरे सबही यहाँ ते रतिया में ये सड़क के का करता हो? अरे काका, हम सबही नौता गवा रहेन ना, उधरिया से आवत रहेन है। किधरिया से? इधरिया से गवा रहेन पहिले। हाँ। तो ओकर से जाते रहेन तो एक जने चुन्नी ललवा जौन रहा गौना का। हाँ, जौन छोटकना ललवा ना। हाँ, वहू गायब होइ गवा। हाँ। ओकर बाद ही महक रही, उन्हों गायब होइ गई, पता नहीं कैसे, हम फिर नौतो ना गए, भाग गए रस्तवे में से। भैया, ये सड़क पर से 8 बजे के बाद केहू जात ना है। 8 बजे बाद केहू जाबे नहीं करते रस्तवा पे? ये सड़क एकदम बंद हो जात, खाली। ये का है? यहाँ पर की आत्मा रहा भैया। आत्मा है? चुड़ैल। चुड़ैल रहा था। वो मनई सुधा गायब कर दिया था। तब भाई काका दोनों गायब होइ गए, पता ही नहीं लगा, हमसे आगे चला जाता है, एक जने गायब हो जाते रहे पीछे। चुप्पे मारे घरे निकरा, जल्दी निकरा घरे से भाई। निकल लिया चुप्पे। इस रास्ते से जो कोई भी जाएगा, सबको मैं कच्चा चबा जाऊंगी, सबको मैं कच्चा चबा जाऊंगी, किसी को नहीं छोड़ूंगी, तुमको भी नहीं छोड़ूंगी, तुम में से किसी को भी नहीं छोड़ूंगी, सबको मैं खा जाऊंगी, सबको खा जाऊंगी, क्योंकि मैं हूँ, मैं हूँ यहाँ की चुड़ैल। किसी को नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी, सबको खा जाऊंगी मैं, सबको खा जाऊंगी। तुम में से किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी, हम को छोड़ो ना। मैं कब से प्रतीक्षा कर रही थी कि कोई दूसरा शिष्य आए, कोई दूसरा शिष्य आए, मुझे भोजन मिले। आज इतने दिनों के बाद मुझे भोजन मिला, मैं अपना भोजन नहीं छोड़ सकती। चलो, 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 तुम लोग चलो, मैं पीछे पीछे आ रही हूँ। आज तुम लोगों को मैं नहीं छोड़ूंगी। इतने दिनों से मैं भूखी थी, देखो मेरा खाना आ गया, अब मुझे भोजन मिलेगा। अब मुझे भूख नहीं लगेगी, आज मेरी भूख मिटेगी, बरसों की भूख मिटाऊंगी मैं। आज इन लोगों के गरम गरम खून जब पीऊंगी ना, मुझे बहुत सुकून मिलेगा। बहुत दिनों से मैं भूखी थी। मैं इन सबको कच्चा चबा जाऊंगी। आज ये लोग जब सोएंगे ना, आज इन्हें हम आखिरी नींद होगी इन लोगों की, इन्हें हमेशा के लिए सुला दूंगी। आज की रात इन लोगों की आखिरी रात होगी। किसी को नहीं छोड़ूंगी मैं, किसी को भी नहीं छोड़ूंगी। इन्हीं लोगों ने मिलकर मुझे मारा। मैं कितनी मासूम सी बच्ची थी, इन्हीं गाँव वालों ने मुझे मारा है। मैं अपना बदला लेकर रहूंगी। मैं किसी को नहीं छोड़ूंगी। इस पूरे गांव को शमशान बना दूंगी, शमशान बना दूंगी। याद रखना, किसी को भी नहीं छोड़ूंगी। इन्हीं लोगों ने मुझे मारा है। मैं भी कभी इंसान हुआ करती थी। किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को नहीं छोड़ूंगी, पूरे गांव को शमशान बना दूंगी, शमशान। मैं कब से यहाँ पर भटक रही थी, आज मेरे दिल को सुकून मिला है, आज मुझे भोजन मिलेगा। चलो तुम लोग पीछे पीछे, मैं भी आ रही हूँ, आज तुम लोगों की आखिरी रात होगी। 8 बजे वैसे ही जो भी इस रास्ते से आएगा, 8 बजे किसी को नहीं छोड़ूंगी। चलो तुम लोग आगे, आगे, पीछे, चलो। तुम्हारी मौत आ रही है, यानी कि मैं आ रही हूँ, मैं आ रही हूँ। आज किसी को भी नहीं छोड़ूंगी मैं, किसी को नहीं छोड़ूंगी। कब से मैं प्रतीक्षा कर रही थी, कोई तो आए इस रास्ते से, कोई तो आए। वो दिन आ ही गया जब मेरी भूख मिटेगी। सबने मिलकर मुझे मारा है, सभी मेरी मौत के जिम्मेदार हैं। मैं किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी। खिला रही हूँ तुम लोगों के। चलो। चलो। चल। इस रास्ते में सब लोग आते थे, ये वही रास्ता है ना? इसमें कोई नहीं आता 8 बजे के बाद। आज तुम लोग आए हो ना, तुम लोग नहीं आए यहाँ पर, तुम्हारी मौत लेकर आई है यहाँ पर। तुम लोगों की मौत यहाँ बुला कर लाई है, यानी कि मैं लेकर आई हूँ। आज तुम लोगों में से किसी को भी जिंदा नहीं छोड़ूंगी। तुम लोगों ने मुझे न्योता दिया है आकर यहाँ पर ना, आज तुम लोगों में से किसी को भी जिंदा नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी। जिस तरह से तुम लोगों ने मुझे मारा है ना, मैं भी अपना बदला लूंगी, सबको मार डालूंगी, पूरे गांव को शमशान बना दूंगी। शमशान, यहाँ पर सिर्फ लाशों की ढेर होगी। तुम लोग भी मेरी तरह यहाँ पर आत्मा बन के भटकोगे ना, तब पता चलेगा कि जिंदगी कितनी कीमती होती है। इन दरिंदों ने मारा है मुझे, इन सब ने मिलकर मारा है मुझे, किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी। परोठा खाए दुबराए रहे मादरचोद लार। अबे साले। पूरी खाए दुबराए रहे मादरचोद। और सड़क पे 8 बजे केहू जात नाय। ये मादरचोद लकड़ी लार चाटे चला गया। राम मादरचोद, एक टाइम चुपका खा गए बस। अरे राम हो, ये सबई गए नौता खाए, हुआँ हमें पता रही चुड़ैल रहत है। अरे राम हो, थक गए हम तो भैया, अब जाब ना हुआँ, सबई जाए, अब हम जाब अब ना। आ गयू? काव करी चुन्नीलाल, हुआँ दू जने गए, अब काव करी? अब वही लार चाटे। अबे साले। बहुत हरामी है, हमें दू जने पकड़ के लइके गए हैं। बहुत हरामी है। चुड़ैलिया उनका सबका पे मरबो करे, भले मारे। बहुत ज्यादा पूड़ी खाए बिना दुबरान रहे सब जन। मना करें तब। एक टाइम हुआँ 8 बजे के बाद केहू वह राइप जाते नहीं, क्योंकि ये सबई 8 बजे के का, ओहू के पहिले बाद में चला गए। देखो इनके सब के, हमहू सबका लइके गए, कहत रहे जाबे ना, लेकिन नाही, चलो हम। चल। जौन है राहुल भैया, अबे उनहू डरइहैं, अबे अइहैं ना तो पता लागे। दोनों जने बहुत हिम्मत देखावत रहे ना, अबे देखो दोनों जने अइहैं। अब पटक पटक मारे तो। थक गए भागत भागत, एकदम हालत खराब है हमार तो। वाह, हमें लगा था कि वह बैठा है, देखो वह दुनिया दिखाता है ना। हाँ, चलो देखिए। आओ, तो चलो भैया। इनके बताई था सबका। चल। तो सबई भाग गया है, तो सबई भाग गया चुप्पे से पीछे ना, बताई ना है कोई तोरे से भाई। ये ससुर पहले आई गए है। ये भाई मारा 2-3 घंटा तोरे, जो नहीं जाग रहे बता दे होते हो पहले ना। अरे मैं, तुम्हें बहुत हरामी बाटे, हमका छोड़ के चली आई हो ना? तो का मारा था सबई? तो बता ना पाई हो। बता ना पाओ, तुम से परेशान मैं। फिर मत डराए जाए, मैं चले कि नहीं? कहाँ डराए जाओ? हम फिर रहे नहीं, हमसे पागल है। हमसे बचते ना, थोड़ा और बचा, चला गो होते। तो गए नहीं हुआँ? तो कहा जाए तो हम सोचे कि थोड़े चुने बोल गया पहले हुए। ये तो घर का भाई के नमो से पहले खाए नहीं पाए। बहुत बताया क्या है ना, तो सबका ना, ये मेरे गायब हो चाहिए। पहले ये गायब हो गए, फिर तू गायब हो गई। ये कौन सो रहा था सबके? तो का करी, मैं डराते हैं तो सबका बताए, तू सब ये बेकार जाए, ले जाए लायक नहीं ना होने होता। सही कहा था, ये बहुत हरामी बा महकिया। का करी, मैं डराते हैं। चलते तब भी सही रहता है। चला जा, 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 सुबह हटा, हटा, हम सोई अपने द्वारे, बात खत्म। जा सब उठा, जा तू। जा मुंह बनाए लियो ना, पूरी खाई ना मैला ना। तेरे जात में और सब नहीं, खत्म, मार खा, आज तो सर, भाग जल्दी यहाँ से। हैं, जल्दी खाए ना। निकल लियो, निकल लियो, निकल लियो। मैं तो तीन चप्पल मारा पड़ रहा है। हाँ, दिमाग खराब कोई। कौन है वहाँ पे? कौन है वहाँ? कौन है वहाँ? कोई भी। मुझे इससे क्या फर्क पड़ता है? सामने घर दिख रहा है, पहले इसी घर में जाऊंगी। चलो देखती हूँ वहाँ पे कौन कौन। आज सबकी मौत होगी, किसी को भी मैं जिंदा नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी, किसी को भी नहीं छोड़ूंगी। आखिरकार वो दिन आ ही गया जब मैं इन सबको मारूंगी। इन्हीं सब ने मिलकर मुझे मारा था। अच्छा, तो वहाँ पे सो रहे हो, नीचे सो रहे हो। आ रही हूँ मैं तुम्हारी मौत बन के। आज किसी को भी नहीं छोड़ूंगी। आज मिला है मुझे अपने बदला लेने का मौका। तुम लोग उस तरफ गए थे ना, इसीलिए मैं आज यहाँ पर आई हूँ। किसी को भी नहीं छोड़ूंगी, पूरे गांव को शमशान बना दूंगी, शमशान बना दूंगी। सब लोगों ने मिलके मुझे मारा है ना? आ रही हूँ मैं, आ रही हूँ मैं, आ रही हूँ मैं। छतवा कहाँ चला गया है? अच्छा, हवा चलती रही ओकरे वजह से। लाओ, अब की दबाए देखिए कैसे जाए। मुझसे डर नहीं लग रहा है। की नजरों में मेरा खौफ होना ही चाहिए। इन लोगों ने मिलकर मुझे मारा है ना, आज मैं इन गांव वालों को मारूंगी। बहुत ठंडा बा। अबे साले। चलती है। केस निशान बना बा हियां निचवा भुइयां। यानी केहू आवा वावा रहा है। दो चदरा खींच ली सतना पूरा। कहूँ केहू देखातो नहीं ना। अरे समझ है। बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई। ए जी मंगल भवन।